रोजे तरकारी भात, रोजे तरकारी भात। बताए तो बड़की जिज्जी, तरकारी भात खात खात हमार जीव कचाई गए। अरे कैसे कहत ही बहिनी, तुहें तो आए बिने 7-8 साल भा है, हम 12 साल से ई घर में परी हन, हमहू रोज तरकारिये भात बनावत खात रहेन। हाँ बड़की जिज्जी, हमहू बहुत दिन से सोचत रहेन, कहेन कहियो बड़की जिज्जी से पूछब, जब से आहन तब से ये तरकारी भात खावा जात है। ऐसन तो नाहीं है कि हमरे एकदम गरीब हन, दाल भात तरकारी खाए लायक नाहीं हन। अरे बहिनी, हमरे गरीब नाहीं हन, घर में भरा जरा है, ऐसन बात नाहीं है, बाकी बूढ़ा जौन हिन नाहीं, बूढ़ा एक नंबर कंजूस हिन। बुढ़िया कहा बा कि तरकारी भात खाओ, दाल भात तरकारी खाबो तो ढेर खर्चा लागी। जा ये हमार बड़की जिज्जी, हमार बियाहवा बैठावे गए रहिन बूढ़ा, तो कहा रहे हमरे तमाम खेत बारी है, बढ़िया घर दुआर बना है, अच्छा खान पियन है। अरे कैसे कहत ही बहिनी, हमरो बियाह दफे ये बतिया भा रहा। हाँ हो बड़की जिज्जी, हमरे बियाह दफे जब बूढ़ा गए हमरे किहे बियाहवा बैठावे हमार, तो कहेन हमरे रोज दाल भात तरकारी, बरिया, फुलौरी, पकौड़ी, गोझिया, गुलगुला बनत है। हाँ, घंटा ये गोझिया गुलगुला रोज बनत है। जब से आन बहिनी तब से रोज ये तरकारिये भात खाइत हन। इतना बढ़िया घर बनवाए ही बुढ़िया, बाकी नाई कही सके टॉयलेट बनवाए दी। हाँ हो बड़की जिज्जी, ई बतिया तो तोसे कहबे नहीं करेन। बूढ़ा कहत रहिन कि हमरे के रोज 4 बजे सुबेरे उठे के परत है। अब इनका हम जान पाएन 4 बजे काहे नाते उठे के कहत रहिन, लोटा लइके जाए के नाते। नाही बड़की जिज्जी, अब बहुत होई गए बूढ़ा कंजूसी। अब के सलोनिया के पापा हमरे कमाए के आवे, तब उनसे हम टॉयलेट बनवाई छोड़ब। कहो बड़की जिज्जी, बुढ़िया देखात नाही, कहाँ गई आज? हमहू न जान पाएन, देख नाही, आज सुबेरवे उठीन, कान कहाँ गई हिन। और तो और है बड़की जिज्जी, ई मटिया के बर्तन हम काहे खनवा बनवावत हिन बूढ़ा? अरे अब ना कहो बहिनी, मुँह ढेर ढेर बेर ना निकलवाओ। ई मटिया के बर्तनवा सस्ता परत है, जातिन कोहरा के उठाए लावत हिन, अपन हांडी पर ही ओहिम कहत हिन बनाओ खाओ। हम खनवा बनाए ला तो बहुत डर लागला, कलछुलिया लइके चलाए ला, कहे ला कहूँ फूट न जाए, तो हम बूढ़ा और हल्ला करिहें। अरे ना कहो ललकी जिज्जी, एक दफे हमसे एक ठो फूट गल है, तो बूढ़ा बताए थे ना, मैं 3 दिन खाए के नहीं दिहे रहिन। दुलहिनिया, ये दुलहिनिया, कहाँ है रे तीनों मिली? आइ गइन, अब बिना कुछ पूछे जाचे कपार पे चढ़ जइहें। अरे मोरी माई रे, देखत ही बड़की जिज्जी, ई तो बूढ़ा कथवा मछरी घस देखात है कुछ। का बनावत है दुलहिन? काहे अम्मा, ना जानत हो, रोजे तरकारी भात बनाला, उहे आजो बनत है। रहा दे दुलहिन, आज तरकारी ना बनाओ, ये मछरी लई आन, मछरी काटो, बढ़िया से फ्राई करके बनाओ तो। कहो बूढ़ा, आज मछरी कहाँ से लई आयो तू? का कही दुलहिन, हम कहेन दुलहिनिया हमार रोज तरकारी भात खात हिन, गुस्सात होइहें, ला 1 किलो मछरिया लिहे चली आज। नाही बूढ़ा, काहे हमरे गुस्साबे, हमन के आदत परी है तरकारी भात खात खात। नाही हो अम्मा, बड़की जिज्जी मजाक करत हिन, रखो वही काट के बनावा जात है। का रे दुलहिनिये, तोरे तीनों मिली बैठ के घर ही खाना बनावत हियो, बनवरिया अकेले गया गोहूँ काटे, नाई कहियो जनी चला जाई, संगरिया गोहूँ कटवाए ली। गोहूँ काटे गा हैं, हम तो जाने नहीं पाएन। जा बुला ला बड़की जिज्जी, जा बड़े जने के बुला लाओ, का करे हाथे से काटत है, रहा दो कंबाइन से कटवा लियावा जाई। हाँ हो जुल्फइयो, काहे नहीं कंबाइन से कटवा लेबियो? कंबाइन से कटवाए भर्ती नहीं लागत है, तू देबी भर्तिया? अरे तो का भाई अम्मा, भर्ती लागत है, भर्ती लागत है, कम से कम कमवा जल्दी हो जात है। अब मान लो हमरे जावा जाए घर भर मिलके वही में घामे में काटा जाए, पसीना में तबीयत खराब हो जाए, तो जितने मुर्गी ने उसे ढेर मसाला लाग जाए अब्बे। रहा दो, रहा दो, हमें ढेर ना सिखाओ, मछरी भात बनाए खाए लियो, अब बनवरिया खातिर लइके तीनों जनी गोहूँ काटे जाओ। देखे बहिनी, ऐसन केहू के सास होइहें? आजकल के जमाना में मने केहू हाथ से गोहूँ काटत है, सबे कंबाइन से काटत है। बाकी हमार बूढ़ा कंबाइन ना चलवा सकत है अपने खेते में ही। अरे रहा दे बड़की जिज्जी, आ मछरी काटो, बनाओ, खावा जाए और चलो गोहूँ काटे का, काट लेव जात है, वैसे जब बूढ़ा नहीं मानत हिन का करा जाई। ये बड़की जिज्जी, ई कवन मछरी हुए? अजा ये तो बहिनी दखिनाही, मछरियो नहीं पहचान पावत हियो, ई रोहू है, रोहू। अरे वाह बड़की जिज्जी, तू तो कुलिहे जानत ही हो, आज बनावा जे खूब दबाए खावा जाई। होई गए ललकी, काट भवा गए, बढ़िया बढ़िया पीस काटे हन दिया के। ले चलो बढ़िया फ्राई कइके छौंको और ले चली बनवारी खती दई आई खेतवा में ही। चिंता ना करो बड़की जिज्जी, इतना बढ़िया फ्राई कइके बनाएब ना कि अंगुरिया चाटत रह जाबो। 10 बज गया भैया, मारे पियास के बताए थे गटई सुखाई गए एकदम। इतना कुल गोहूँ काट भैन, बाकी घर से केहू पानी लइके ना आए हमरे। अरे दूसर केहू आवे चाहे ना आवे, कम से कम हमरे मोटकी के तो आवे के चाही कि चली देखी हमरे झिनकुआ के बप्पा खाए पिए नाई है, खेतवा में कौने हालत में होइहें। झिनकुआ के बप्पा, या झिनकुआ के बप्पा, कौने खेतवा में हो? ये भइया, लागत है हमार मोटकी आवत ही। आ झिनकुआ के अम्मा, आओ, आओ, ये नौखनिया ले खेतवा में है ने। अजा ये तू भला भय, तुहें घर से बता के नहीं आवे लाग रहा कि हम नौखनिया ले खेतवा में जाबे गोहूँ काटे। आज तुहें सिवाने सिवाने हियरी थे, कहूँ भेटाते नहीं हो। अरे का करी हो झिनकू के अम्मा, तू सूती रही, तोसे बतावे मौका नहीं पाएन, अकेले चला आएन। अच्छा, हले आओ, खनवा खाइ लियो। हले हो झिनकू के अम्मा, हँसियवा लइ लियो, जब तक हम खनवा खाइत हन तब तक दुइ लाना काटो। हमसे कमवा ना यतना करवा पिया, गोहुआ ना कटवा पिया ना। करिया हो जाई गोरहर गलिया, छूटी जाई पिया कुल ओठ ललिया। हो नाजुक मेहरी के ऐसे ना सतावा पिया, कमवा ना करवा पिया ना। अरे हमार झिनकू के अम्मा, हम तो मजाक किए रहे, तोसे गोहूँ कटवाइबे। नाहीं झिनकू के बप्पा, कहा तो काट दी दू चार लाना। नाहीं, नाहीं, नाहीं हमार सोन चिरई, तू आराम से बैठी रहो खेतवा महिये, हम भतवा खा ली थे, अब काटे लागब। अच्छा हे बहनी बाबू लोग, आज के वीडियो यहीं पे खतम किया जात है। आप लोग कमेंट कइके जरूर बतावा जाए कि आज के वीडियो आप लोगन के कैसन लागे। हाँ बहनी बाबू लोग, वीडियो पसंद आवे तो वीडियो को लाइक कर दिया जाए और चैनल पे पहली बार आओगे तो चैनल के सब्सक्राइब करके घंटी को दबा लिया जाए।